आओ, के हुए? आओ, आओ ललका, आओ, आओ भाई, आओ। आज हम टाइम ही नाई पाएन घर से निकरे कहिया, खनवे मइहाँ व्यस्त रहेन, यही सम्मा बनावे चुनावे मइहाँ। अब टाइम नाई मिला कि जाई भेटाए आई हम। बहुत मन कीस लेकिन नाई निकल पाएन घर से। एक तो छोट दिन होत है, कुछ और टाइम नाई मिलत है। अरे जिज्जी, हम आवत रहेन तोरे घरे, अब हम घरे आवत रहेन तो मोहरवा पहुँचेन, इतना बढ़िया गाना गावत रहे, ओके धुन हमें बहुत नीक लाग, ओका हमें सुनाई देओ जिज्जी। अरे हम आज फिल्मी गाना गावे लागेन ललका, तू सुनत रहिउ लागत है, चुप्पे खड़ी होइ गई, तू बहुत गाना वाना सुने लागत हो सबके। तो हमार मने कहि दीस आज पिक्चर में के गाना गावे कहिया फिल्मी, तो गावे लागेन। और सुना चाहत हो तो लाओ फिल्मी गाना गाई दी और सुन लियो। अरे जिज्जी, हम आज सुबेरन से सोचत रहेन कि जाई हम अपने जिज्जी लगे चले जाई और गनवा बढ़िया गाई ना वही सुन ली, लेकिन वो सुनबे ना जिज्जी वो गनवा, लेकिन बहुत बढ़िया गाना हमें सुनाई देओ भोजपुरी वाला फिल्मी बढ़िया। लेकिन आपके मुँह से इतना बढ़िया नीक लागत है धुन, आपका धुन बहुत बढ़िया है जिज्जी, हमें ओका सुनाई दो गनवा। देखो ऐसा है ललका, अतना तो हम भोजपुरी गाना उतना जानित नहीं है, लेकिन एक बात जान लो, एक गाना हमें याद है भोजपुरी के, और अपने टाइम में जब पिक्चर बना रहा तो बहुत ज्यादा बाजत रहा, हर जगह पान ढाबली वाले सब, पनवा वाले सब बजावत रहे। और पनवा वाले जब बजावत रहे तो सब मिला एक बार गिने वो गनवा बजावे लागे। तो जहाँ जाई बाजारी में हम तहाँ देखी कि वही गनवा बाजे, तो वही गनवा हम सीख गए ना, वही गनवा याद है खाली। तो कहा तो वही गनवा सुनाई दी, ठीक है? आँख गुलाबी चाल शराबी मस्त जवनिया वाली से, ओढ़निया वाली से, हो गइल बा प्यार ओढ़निया वाली से। आँख गुलाबी चाल शराबी मस्त जवनिया वाली से, ओढ़निया वाली से, हो गइल बा प्यार ओढ़निया वाली से, ओढ़निया वाली से। अरे जिज्जी, अब चलो तनी सब बहरे बैठा जाए, बड़ा धुआं लागत है चूल्हा पे के, सब धुआं बहुत भरा है घरा भैया। अब आँखी में लागत है, सगवा काट के धई दियो, होत है धीरे धीरे होए दियो, और चली बहरे बैठा जाए तनी सा, खटिया पे चारपाई पड़ा है। अब देखिन उनहु कहिन नहा, दखिनहा आवे कहिया, अब जने आवत हुए, अब कलुओ हमरे अब आवत हुई, अब गइया एरी घरे, अब मिलबे ना करबे, तो पहुँच जइहैं, कहीं हमरे बड़की अम्मा के हुई हैं, और चली हुए, तो चलो हुआ, चली बहरे बैठा जाए। सही कहा तू ललका, बैठे बैठे जीव अकताई गा बनावत बनावत खाना। और चली सही बहरवे बैठा जाए। अब इहे देखना उनहु से मुलाकात होइ जाई। अब कुछ बोल बतुआई ली जाई तनी सा। अब जीव अकताई गा हियाँ से ना बैठे बैठे। का करी ललका, आइ गयो तो बहरे निकरि आयन, जीव तनी फन फन होइगा, नाहीं तो खाना बनौते बनावत दाल चावल, हमहू कोही मोसी जाए पड़त है, बहुत जीव अकताई जात है बनावत बनावत हमार। रोज वही खाना बनाओ, तीसों दिन काम करत करत जीव अकताई जात है। और हमार आदत है कि हम घर में नाहीं बैठ पाइत है, हम टहरा टुहरा करी थे, काम धंधा जैसे जल्दी निपटाए हुई थे तब। आओ दखिनहा, आओ बैठो, पुरान सहेली हो हमार, कोई नाहीं गुस्सान है तुसे। आओ, आओ बैठो, आओ बोला बतुआओ जाए। और चलो तनी सा जिज्जी से ना गाना सुन लीन जाए। बहुत बढ़िया आज गाना गाइन नहा, हम आयन सुबेरे मिले तो सुने लागेन और गावे इतना बढ़िया धुन मा, बहुत नीक लागे हमें। भोजपुरी गाना फिल्मी बढ़िया सुनावे, जिज्जी से कहा जाए और सभे गवाई लीन जाए साथे। अरे मोटका जिज्जी, सुनाए दो बढ़िया भोजपुरी गाना फिल्मी, बहुत बढ़िया लागत है तुम्हें मुँह से धुन, बहुत बढ़िया गावत हो गाना, तनी हमहू सुनाए दो, सुन ली। हाफ पैंट देबे सौआ और चुम्मा पे पनसौआ, हजारा देबे गोरी, हजारा देबे गोरी, बैठ जा गरौआ, हजारा देबे गोरी। अरे हाफ पैंट देबे सौआ और चुम्मा पे पनसौआ, हजारा देबे गोरी, बैठ जा गरौआ, हजारा देबे गोरी। तो दर्शकों, आप सभी लोगों से निवेदन है कि हमारा अगर ये गाना और ये कॉमेडी वीडियो अगर आप लोगों को अच्छा लगा हो तो प्लीज चैनल को लाइक कर दें और सब्सक्राइब कर दें। आप लोगों से यही आशा है। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, धन्यवाद।